भगवती करता है कि हम भंगार के भैया। ए भैया, भौजी भंगार है। मेहरारू खरीदे का। नहीं भौजी, हम मेहरारू ना खरीदे थे। अरे भाग। हम बताई तो हम निकार एकरा बहिन के टूटल फूटल लोहा टीना प्लास्टिक कबाड़ कबाड़ पुरान पुरान बेच के पैसा लैला। ए, रुक, रुक, रुक। हाँ भैया, का कहा था? तैके कुछ समझ में आवत आए कि नहीं आए? का भा? कि गांव देश आए, उल्टा सीधा बोलता ही का हुआ? ये और चोली ले ले। अब जान के का ला। का भैया? देखा, यह है गांव। हाँ। एमे बोला, आराम से बोला, ठीक से बोला, जानता है? तो कबाड़ खरीदे था, कबाड़ खाली खरीदे थे भैया। ई का हुआ? हाँ, सुने ले ले, ये उल्टा सीधा कब बोले? सुनात ना इनका, सुने ना क्या? कब? उल्टा सीधा जिन बोला, जानता है, गाँव वाले हैं, गोलिया जाइए ना, तार कबाड़ो छोड़िए और तोका मरबो करिए, जान लिए। ठीक बा भैया, अब ना बोलबे। अच्छा, ई बतावा। हाँ? इतना कबाड़ कहाँ पाया है? सब खरीदे हैं। सब खरीदे हैं? वैसे तू कितना कमाई लेता? ओए, 4-5 हजार कमा लेते। 4-5 हजार महीने? नहीं, एक दिन के। अरे यार, तब तो बहुत कमात है। का बहुत कमाई थे, उतना का हुआ है हमरे लिए? हमहू के लिए चल बस सथवा में। काहे का? यार, हमहू कुछ दिए। भैया, तोरे सब पढ़ा लिखा मनई है, हम अनपढ़ मनई है। अब जौन बाटे जौन, हम कैसे कित हुए करब ना। ई पढ़े ओढ़े ना जात का? नाही, जात है, लेकिन यो का है, आज हम खरीदे चलबे। चला ठीक बा, अच्छा जा, लेकिन उल्टा सीधा जिन बोला ना, मार खावा, जान लिए। ठीक बा भैया। ठीक बा, जा। ई तो सरवा, आज लागत पेल दे सब में। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। लागत निकाल, कबाड़ एकरा बहन के टूटल फूटल लोहा। रुको भैया, रुको। का भाई? का लेते हैं? कबाड़ खरीदते हैं। कबाड़ लेते हैं, कैसे रुपये किलो लेते हैं? रुकबा यार, कहाँ भाग जाता है? 7 रुपये किलो लेते हैं। का हुआ है 7 रुपये? मोटा पतला? मोटा, मोटा। रुका तब ही रुक। देखाता हूँ नाम सरवा की। का देखा था भैया? अरे सरवा की, ये देखा यार। लागत सरवा गड़ेरी। गड़ेरिये ही 5-6 महीने से परी वैसे बाधा ना ऐंठा जात, बेच दे क्या लागत है? देखा भाई, कैसे लेबे का? 1 रुपये देते हो? 1 रुपये ना दे भैया, और महंग लगावा रिक्शा। चल, 2 रुपये दे। 2 रुपये ना, 7 रुपये में दे, खोदा ना, अब हमार भगा दे, जान ले। अच्छा, चल, 10 रुपये दे। हाँ, 10 रुपये। अरे सर, आमलेट बाटे 15 रुपये, सरवा 10 रुपये देता। रुपया सरवा से ही 15 रुपये कहीं तब अगर मिल जाए, मजा आई जाए। 15 रुपये में देबा कि नहीं? नहीं, 10 रुपये। 15 रुपये में दे देना, हम लग जात है। नहीं, रुक, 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 रुक। अच्छा, चल, 12 रुपये दे। 15 रुपये देना, हमार गड़ारी क्या? अरे चलो, 5 रुपये लायक बाटे। कहू जौन बा, 15 रुपये बहुत ढेर थोड़ी बाटे। चल, जौन बाटे, दे दी ना। दे ना, हम लग अच्छा, जा। रुक, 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 देत है, 15 रुपये देत है। हाँ, दे 15 रुपये, हम जाते हैं। रुक, रुक, रुक। हाँ, धर, ले, पकड़ा। चलो, उतर, उतर, पहले उतर, उतर। ए, सरवा, ई कौन कहानी क्या औलाद है? ले, धर। धर। अच्छा, पैसवा कहाँ भागत है? देत है भैया, दे। हाँ, तो रुका रहा, ना, अबे बहुत मार दिया बा। ले, जौन बाटे तौन ले ले। का देत है? 15 का रे, का पकड़ा अपन, पकड़ा। 15 रुपया ना देखा। अच्छा, ले, 15 ले, जा। हाँ, भाग, सही। सरवा, भाग। अरे गुरु, गुरु, हमारे हाँ? सरवा भाई दिन रहा। हाँ, जे ले। अब चला। बता दे सारे। हाँ। तोर हम गुरु है, चेला है? चेला है। अरे, वो तो भुला के दे, जा दे, जा दे, भुला अच्छा, के दे, चल, चल। चल। लेकिन सरऊ, आज के बाद तुम कहावत तुम जान ला, हाँ ना, गाड़ फाड़ देता है। ए, टूटल फूटल लोहा, टीना, प्लास्टिक, कबाड़, कबाड़, पुरान धुरान बेच के पैसा ले ला। ए भौजी, कबाड़ बेच ला। ए बे, ए, रुक, रुक, कहाँ घर में घुसेरे जाते बे? हाँ भैया। कहाँ घर में घुसेरे जाते? घर में कहाँ घुसेरे जाते है? का खरीदत है? कबाड़ खरीदत है। पीछे चल, पीछे चल। घर में पेले जाता है। भंगार खरीदता घर में जाके। देख भी चलो। हैं? का खरीदता? कबाड़ खरीदते, कबाड़। कबाड़? भंगार खरीदता कबाड़? वह भंगार, भंगार। मेहरारू भंगार होगी, हुई बेच ले का? रुका। भैया, 1 मिनट रुका, 2 मिनट में आवत है। ठीक बा। भंगारे लेबा ना, आई। ठीक बा। करे चेलवा, ई तो सरवा कहत है 2 मिनट में रुका, 1 मिनट में आवत है। लागत सरवा अनपढ़ अनपढ़ है का? हाँ, लागत तो वही बात है। हाँ। चला ठीक है, देखा आवे जाए, तब देखा जाए। अब 2 मिनट इंतजार कर। ए, ए, उठ, उठ, उठ। कहाँ, अरे, कहाँ? अरे, कुछ काम बा। अरे, वो बंधो बन ले तो। अरे, उठा रे, बहुत जरूरी काम बा। अरे, चल तू पहले, बहुत जरूरी काम बा। अरे, काम बाटे, उठा। अरे, आवा, बहुत जरूरी काम बा, आवा। कहाँ ले जाए? ई का है? ए, तुन के भैया भंगार खरीदत ही? अरे बाबा, ना ठीक है कि हम भंगार देखा भैया। ए भैया, भौजी भंगार है ये। तू मेहरारू खरीदत है। नाही भौजी, हम मेहरारू ना खरीदत है। अरे भाग। भाग ले सरवा। ए, रुक, रुक, के भगा है तोहन? कुछ के हाफत आ बहुत? हाफत ना है भैया, ये कबाड़ खरीदत रहे हैं। कबाड़ खरीदत मेहरारू बेचत रहा सरवा। मेहरारू बेचत रहा? हाँ। अरे भाई, ये के रहा अपन मेहरारू बेचत ऐसे? ना, ना, वही गाँव में रहन का है, भंगार होइगा है, मेहरारू है हमारे। खरीद ली नोत का होता यार। हमें क्यों बेचत रहा जो हमें कई दिन में खरीद झाड़ू लई दौड़ी रही मारा था यार। अब भाई, अब भैया, अब कबाड़ वाड़ ना खरीदब, चलते अपने। अरे भैया, चार चप्पल हमहू मार खाए है, उहो मार खाए से। बढ़िया तो बा, मार खात गया, जब उल्टा सीधा बोलबत का होए? नाही भैया, उल्टा सीधा ना बोलत रहे है। कुछ गड़बड़ कीन होबा भाई तुसे तबे। कुछ गड़बड़ ना के भैया। अच्छा ठीक बा, जा ना भाई, पकड़ के और मरिए जा, भाग जा। ठीक है, दोबारा देख। इसके बाद भंगार खरीदब बंद कर देबे, जितना है सारे, जितना है सारे सब आप मेहरारू भी। अग्गा तहार माई आ रहे, कि हमार माई आ रहे? हमार माई अग्गा आ रहे। अग्गा हमार माई आ रहे। अग्गा हमार माई आ रहे। अरे, अग्गा हमार माई आ रहे। बच्चा। तू जमीनी में से ना पाइबे। अम्मी, हे अम्मी, जौन पापा लइ आए हैं दूसर मेहररुए, हाँ। ओकर लड़कियों बच्चों खियाई, ओकर चला फेंक देवा जाए। और का, और का ओकर रखी जाए? हाँ, ओकर जिन रखे। रंडी के भगावे ऐसे, दू दू ठो लइके आई बाटे। चला ओकर भगा देवा जाए। पापा ओनहु लइया का निकास रख ले हैं मेहरारू। चला दिमाग चलावा, उन्हन के घरे से निकाल, घरे में रहा जी। हाँ। तब अम्मी का कही जाए? का कही जाए, वो बुढ़वा खूना। हाँ, चला वो बुढ़वा के मिल मार जाए। हाँ, ओका मार देने, तब तो चली फेंक फाक देवा जाए। बुढ़वा के ना, ओकरा लड़कवन जौन सौतनी एक लइया आइबे। अच्छा। हाँ, ना भियान के तोरे से हिस्सा पूरा पउबा। हिस्सा हम तो ना देब अपने आले में। तब उन्हन एक दिमाग चलावा, उन्हन दुनू लड़कवन खटवावा। तब काउ कही जाए? तब काउ कही जाए, ओका भगावा। पर लड़कवन के पहिले भगावे जरूरी ना, हाँ, उन्हन हिस्सा लइ लेई भियान। पउबा ना पउबा, बिगाड़ो तोरे से एको चवन्नी, ना एको खेते बारी में हिस्सा पउबा, उन्हन लइ हैं। अब तोहरे सबके नाव बाटे, अब हम कैसे झगड़ा तो हमरे नाव थोड़ी, बुढ़वा भगवती गाड़े के नाव, भियान बुढ़वा दई देता, काउ करबा, चोरी छुपा जाए की। चलते बुढ़वा से नाव करा लेब ना, पिया खिया के। जब बुढ़वा करे तब ना। अरे, बुढ़वा तो रंडियवा के चक्कर में पगलान बा एकदम। कहानी कहाँ मेहरारू कलिया के आई हैं, कहानी कहाँ पाई हैं? अरे, के पुछत्तर न रहा होए, उठाई के लेके चला आई होए। अब ओका पूछे, तब अम्मी, तब कैसे होए? कैसे का होए, वही बुढ़वा ठिकाने लगावा और का होए? बुढ़वा ठिकाने कैसे लगाइबो? पहले अपने नाव करा ली ना, बेच खा ली तक। तो बुढ़वा पहले बांका फुसलाई जाए, अपने नाम करवा, तब तो होए ना। बुढ़वा भियान जाए, उन्हन के लिख देता। तो ना, नहीं अम्मी, हमरे नाव करा दे हे अम्मी। हाँ, हम तोरे नाव कराओ। करा दे हे अम्मी, हमरे नाव करा दे ना, बुढ़वा को जो मेहरारू है, उन्हें बेटा नाव करा दे। कैसे उनके बेटा के नाव करा दे? करा देंगे। नहीं, तू टेंशन जिन, रोवा जिन भाई। करा दे हे अम्मी, हमरे नाव करा दे। हाँ, तोहरे नाव करा ना, बुढ़वा के मार तोड़ दे। तुम जन लपिया के मारे होए, मार खात गोड़ करा दे तो। कैसे कराई दे बाटी हमने? ना, करा दे। अरे अम्मी, कैसे मिले? मिले। जमीन। कुल मिले, टेंशन ना, उनके नाव लिखा देंगे। ना लिखाए पइहैं। लिखा देंगे। हम बाटी ने, तो टेंशन जिन ला। तब एक दिन बाबू पूछे, देखा का लिखावत, कहिए लिखेंगे। हाँ, आवे तो बुढ़वा के तब पूछी। लेकिन जौन एकही मेहरारू बाटे उनके, दुइ बेटो बाटे उनके नाव लिखा दें तब। कैसे लिख देंगे वो? लिखा देंगे। ना लिखाई दे। अब तब अम्मी? तब का कहा तही, टेंशन जिन ला। चला, तब रात के बाबू से पूछे, देखा का नाव कराइए कि ना कराइए। काहे के ना कराइए? आवे आज बुढ़वा के, ना मानिए ना, तो रतिये उनका खून के धई दे। उनका बेटउआ बड़ा बड़ा है, पियावत खियावत है उनका। तो उनका बेटउन का करिए भैया, कोर्ट कचहरी लड़ब, थाना पुलिस बुलाओ। तब चला, आज पूछ जा समझे। अरे, लड़का बेटवा बा, उनका सही से दे देंगे, अपने बेटवा के देबे। हम बहुत चालाक है, माई कहा था जमीनी में नाम अरे कहा है बेटवा, हम तोहार, हम तोकर तोरे ना हमार जिंदगी में सेवा की है बेटा, हम तोहरे ना करब, उनके से ना कर दे बेटा, हम बाटे ने हमरा जियत में उनके से पाए नहीं पाए। कुछ ना बेटवा, तोहरे ना करब हम। बेटा, कौनो दिक्कत जिन लिए, जब ले हम जिए, तोरे नाव करब। उनका से जाए दे, घुटना में टेक है, हम बाटे ने, हमरे नाव करब ना, हम तोरे नाव करब बेटवा। सेवा सत्कार तू करता बेटा, हम तोरे नाव करब। बुढ़ौती, बुढ़ौती बा बेटा, लेकिन हम तोका हम देब। तोरे नाव दस्तखत मारब, तोरे नाव दस्तखत करब बेटा। हाँ बेटा, दिक्कत जिन लिया बेटा। तोरे नाव करब, वैसे जाए दे, सौतिन फौतिन समय अटक ना है। बहुत होशियार है, 420 है ना रंडी। मेहरारू है, चला बाज नहीं है ना, उनको दिमाग ना है ना। अब कहीं बेटवा, तोरे नाव करब, तोरे नाव। जाए दे। चल जाए बुढ़वा के लगे। चला, अब चल जाए, सोए के उठा होंगे। तोहार दिमाग खराब बा, तोहार दिमाग खुदे ना, उन्हन हाथ गोड़ मीजत हन, सेवा सत्कार करत हन। अब का करी अम्मी, हम खुदे काम में जाए तब के गोड़ हाथ उनकर दबाए। तू काम करता, उ हाथ गोड़ मीज के फुसलियाई लेहे बाटे। अबे काम में जाए, बाबू बिगड़ लगे, कहीं के खिया के पकाई। ओकर ना सोची है ना। चला बुढ़वा के लगे चली, देखी काउ कहा। चला चल जाए। चला। बाबू, ए बाबू। हाँ, ए बुढ़ऊ। हाँ। होश, होश बा? हाँ, होश बा, के है? उठा पहिले, काम बा। बतावा, कौन काम बा? उठा पहिले। उठा, उठा पहिले। कौन काम बा, बतावा। का तू करत हा? का करत ही हम? जौन मेहरिया लाई चाहिए। मेहरिया ले आई है, हमार सेवा सत्कार करत बा, हम ओकर देब। अब हमार बेटउआ का करता? तोहार बेटउआ बाबर बार बा, घूमत बा, ले करता, तोहार बेटउआ हम जौन जिम्मेदार ले, हमार बेटउआ सेवा सत्कार करत बा, हम अपन, हमार एक बेटउआ बा। तू अपन बेटउआ लेके बाहर बिल्ला, हमसे नहीं मतलब। बेटउआ मा जौन कमाई खियावता? कमाई खियावत बा, बा, हमें नहीं देत बा। हमार बेटउआ से गोड़ हमार ही बेटउआ मीजत बा, नहीं मीजत बा। उ गोड़ मीज के तोका खियावता? हाँ, गोड़ मीजे सेवा सत्कार करत, एक और हमें देत बा। हाँ, कमाई के लई आवता? कमा के लई आवा, तू अपन देखा, हमार बेटवा देखे, ना हमसे के हमारे भगवान दीन है। ओकरा पूछी आवत है, कब दिन गोड़ मीज आवे, आई जमीन ले। हाँ, हमार बेटवा सही है, बोलत, बोल, बेटवा, जा, मार। अगर हम ना खियाए तो खाए भरे मर हाँ, हाँ, 30 दिन खियावा। कैसे मर गया बताओ, कैसे मर गया? मर गया। जब आप जिनके तो कुछ बना चला, चला, चला। अग्गा तहार माई आ रहे, कि हमार माई आ रहे? हमार माई अग्गा आई। अग्गा हमार माई आ रहे। अग्गा हमार माई आ रहे। अरे, अग्गा हमार माई आ रहे। बच्चा, तू जमीनी में से ना पाई दे। ए, बेटवा, बेटवा, ए, झगड़ा जिन कर जा। देखा, हमार बेटवा ही सेवा सत्कार करत बा। तू देख, थोड़ बहुत जौन पूरा थोड़ बहुत थोड़ बहुत ना चाहे, पूरा चाहे। कैसे पूरा चाही? कैसे लेगा? सेवा लेबे सत्कार हमार गोड़ लंबा मार तोड़ देबे भाई। का हुआ, ये झगड़ा करइए? डंडा का? कुछ ना। का डंडा उठेबे? हमार गोड़ लगा है। ए, चल। चल हट। चला निकल यहाँ से, तू बूढ़ा दोनों जने। ए बाबू, चला जमीन हमार नाम कर ले। चला। हाँ, चला, चला। चला। कुछ बेटवा तोहरे नाम कर, कुछ न कर, थोड़ा, थोड़ा बात कर। उनके नाम? ओकरे नाम कर, माँ सेवा सत्कार का, तू साहब भले कर बा। हमार बेटवा जौन हम 10 लाख के दवाइये कराए ही था। 10 लाख के हम दिए थे, अब हमार देख, हम पहले अपने बेटा हाँ, तो मार 10 लाख पी ले एक 10 लाख देखब बाद में, पहले देखब ना। देखबो, पहले चला हमारे बेटा के नाम कर। कुछ बेटा तोर नाम कैसे बेटा? चला पहले हमारे नाम करा, चला, चला पहले हमारे नाम करा। कुछ नहीं कर। ना, हमारे नाम चला। मार रे, मार, मार। ना, हमारे नाम पहले करा। हमारे नाम, हमारे नाम होई पहले। झगड़ा जिन करा, झगड़ा ना। झगड़ा ना। हमारे नाम होई जमीन। पुरानी, पुरानी, पुरानी होई, मार जा बा, मार। ना करब, ना करब। केहू ना करब। तोड़ दे। ना, कुछ ना करब, कुछ ना करब। केहू ना, कुछ ना, कुछ ना, कुछ ना, बेटवा।